अरे मोरी बहिनी, या देख रे दखिनहिया, केतना बड़ा बड़ा मिर्चा फरा बा भरुआ। मन कहत बा तूरी ले चली, हमरा भरुआ मिर्चा भर लियाई। सहियन कहियो ललका जीजी, बहुत बड़ा बड़ा लाग बा। मोटाई ना तब देखियो केतना बड़वार होई। ए ललका जीजी, ई खेतवा हुए केकर? अरे बहिनी, अबही तू जनबा ना कि खेतवा केकर हुए। अरे खेतवा और पेड़वा, जौने नागिन मनई हुए कि पाई जाई त डस ली तुरंत। मने का जीजी, बुझनी बुझावत ही, सही सही बतावो केकर हुए। का अब तू यह नाई जानत ही तो का? अरे ई पेड़वा वही मोटकी भैंसिया क हुआ और केकर हुए? जौन मोटका बा दंदूरिया से, धंधूसड़िया से, धंधूसड़िया का हुए। अरे जीजी, तब त जौने मनई हुए कि तूरा जाई ना तो पकड़ी जावा जाई। रहइ द्या जीजी, तूरा उरा ना, चला वापस। अरे ना, ना दखिनहा, ऐसन तो नाई होइ सकत। अब या है ना, तो चाहे दुइये चार छह मिर्चा तूरी, लेकिन तूरे बिना जाब ना। अब इतना दूर आवे का मतलब का हुई हमरे? जा जीजी, तब तू तूरा दादा, हमरे तो बड़ा डर लागत बा। एक काम करा जीजी, तू तूरा, आ हम ताकित बा हरियन हरियन, कहूँ मोटकी भैंसिया आए ना जाए। अब आयु जइहैं ना, तब वही पेड़वा पे से कूदि चढ़ बैठब, जानी ना पइहैं, जनिहैं बंदर हुए। अब यहाँ चढ़ बैठब, बाहर हमरे भाग लिया जाए। अरे जीजी, जब तू चढ़ बैठबू तो कैसा भगबू? तुहें मोटकी भैंसा पकड़ दबोच न ली। हाँ दखिनहा, वही तू हमें जानियो का है। हमरे पास ना 80 साल का एक्सपीरियंस है भागे छोड़ावे चोर पकड़े मा से, ठीक बा? हाँ? अच्छा जीजी, त हमें तो पता ही ना रहा जीजी, तनका हमरो का आपन एक्सपीरियंसवा सिखाई देती त नीक रहा, ताकि हमहू चोरी वोरी कैली त पकड़ ना जाए। धत तेरी के, हमरे साथे रहे रहे कुल सीख जाबू। चला पहले मिर्चवा तूरो, लाओ काम करीत बा, हम तूरित बा, तू पकड़ो। ठीक बा जीजी, तू हीच हीच दे डंडिया नवाए नवाए तूरो, आ हम का ना हमरे हथवा में दियाओ, ना अचरवा फैलाइत बा, अचरवा में पूरो। ना नून लगी, ना तेल लगी, ना पड़ी जरूरत मरीचा के, ना नून लगी, ना तेल लगी, ना पड़ी जरूरत मरीचा के। लव मैरिज भयवा कइ लिया दादा, बची जइहैं खर्चा से। लव मैरिज भयवा कइ लिया दादा, बची जइहैं खर्चा से। अरे जीजी, गाना वाना बाद में गाई लिहा, पहिले मिर्चवा तूरा, नाहीं मोटकनी भैंसिया आई गई ना, तो छोड़ी ना, एका जाने रखी। दखिनहिया, सोचित बा हम ना कि यहर से तूरी, कि यहर से तूरी, यहर से तूरी, कि यहर से तूरी। अरे जीजी, चाहे जौनी वजह से तूरा, लेकिन जल्दी जल्दी तूरा, नहीं फंसे का हुआ तो ही लटकी रहा पकड़े। दखिनहिया रे, हम तूरत त बाटी, लेकिन त यहर वहर नजर गड़ाए रहे, कौनो आवे ना पावे, कौनो देख ना पावे। चला बहिनी, कुल ओर देख लियन, केउ ना आवत बा। तूरा जीजी, तूरा जल्दी जल्दी। चली बहिनी, दू ठो मिर्चवा तूर लाई। अभी खियाए भरुआ मिर्चवा हमार भरे लायक भवा कि नाई। हरियरका तूरी लाई, तनका सब्जी दाल मा छोड़े के आज नाई बाटे। बिहान बाजार करबे तब हुई। अरे मोरी बहिनी, हाय कवन लटकी बा रे भतार काटी, पुतवा काटी कौने डर नाइल बाय, कवन हमार मिर्चवा तूरती बिया। लिया बहिनी दादा, जौने डर बा उहे भवा। आई गई मोटकनी भैंसिया, अब त हमरे पकड़ी जाब। या ललका जीजी, ललका जीजी, तूरब बंद करा, हरिया ताका, हरिया। का है रे दखिनहिया, का चिल्लात बाटे? हरिया ललका जीजी, हरियन त तकबू, हरियन। हमका तूरे दे पहिले, बाद में ताक लेबे। पहिले तूर के उतरी जाए त बाद में ताकब। जा बे ललका जीजी, भतार काटो, फंसाई देबू। हाँ, नहीं त ई नाई कि उतरिए, बहाना बहाना मार दी कौनो मोटकनी भैंसिया से। उतरती हौ कि नाई भतार काटो, नहीं के हमरे मिर्चवा पहिया दाती बाटियो, हमरे मिर्चवा तूरत बाटी, हम बैठाए है भरुआ मिर्चा भरवाए के खाए खाती गर्मी में, आ तू भतार काटा हमरे मिर्चवा खाती है। उतरती हौ कि नाई? कवन हुए रे, कवन हुए, देखी त। अरे दादा, ई त आई गईली मोटकनी भैंसिया। अब का करी हम, कैसे बची, कवन बहाना लगाई, कुछ समझ में नाई आवत बाटे। अरे जुल्फइयो, भतारा काटो, पुतवा काटो, तू ही हमरे काम ना है मिर्चवा पहिया चढ़ी के तूरत रहियो, एतना दीदक चप्पर होई गई हो, डर नाई बा? हमारे मिर्चवा तूर डारियो, हम बैठाए है अपना खाती कि तुहैं खाती, हाँ? सॉरी जीजी, सॉरी, अरे देखी के लालच लागत रहा, तो कहन दुई मिर्चा तूर ली, कहूँ कुलिये थोड़ी तुरबे रहन, दुई मिर्चा तूर लिए तन चली जाते, आ चिल्लाओ ना ज्यादा। हाँ? ये देखा भतारा काटा, चोरी ऊपर से सीना जोरी। हाँ, हमरे खेतन तूरत रही, ऊपर से कहती है दुइये चार ठो तूरत रही। अरे दुई ठो तूरत है, चार ठो तूरो, तूरी उता चोरिया करी उता, हमसे पूछी रहा। अहे बड़की जीजी चुपाई मारती हूँ, गलती होई गई, ऐसा जात रहन, मिर्चा देख के तनका लालच लाग गया, तो कहन दू ठो तूरी ले, आओ काव बताई, हम गलती होई गई, अब जात बाई जीजी, ज्यादा बात का बतंगड़ ना बनावा, जात है हमरे सब। हमसे बहाना तो मारियो ना, समझियो कि नाई? काहे आयु? छेदे महिया, और काहे हमरे पेड़े माई की मिर्चा तोरियो? तहार बाप बैठाए रहे कि तहार भतार बैठाए रहे? अब तहार बहुत सुन लिहन, बहुत सुन लिहन मटकनौ भैंसिया, चफंदाऊ, अब ज्यादा ना बोलियो, नाई